चला खेला जाए मैच। रुका पहले। का भा? का रुपया पे लगउबे, का बतावा? जित्ते तोहरे औकात होए। हम अंपायरिंग करब। तब फिर का तू? हाँ? अंपायर अंदर जित्ते औकात होए लगाया। जैसे स्कूल, कै रुपया में लगउबे हो? जितने तो 5 लाख के। 5 लाख? चल अच्छा, करोड़ पे। 10 करोड़ पे। चल आओ। 10 करोड़ पे नहीं। रिंकू रही है बस। ठीक है। रिंकू रही है बस। चला, ये अटे आरसीबी या सीएसके? सीएसके में के के रहे? हम रहबे। ए रही है, छुटकौआ रहे। का रे, तैं कप्तान है सारे? हमका बतावा देना है। सारे कप्तान है तू। मैच खेलबे ना। वो कप्तान मैच ना खेलब। मैच ना खेलब, हम क्रिकेट खेलब। हाँ, वो क्रिकेट। चला। Cricket. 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 चला, अरे, ओका क्रिकेट कहा थे। जौन बोला था, खिलाओ था, खिलाओ, नहीं तू निकल जा। क्रिकेट कहा थे। चला, क्रिकेट। बहुत बड़ा अंपायर। इशारा अंपायर क्यों ना बता? ऐसे भाई, वो उठा जा, पाई खिंचा दे, वो स्टंप रहे, वो खंभा। हाँ। काम नहीं चुके, ले जाबे दिवाली। अम्बा, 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 खंबा, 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 लंबा, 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 ऊ वाला लंबा। हाँ, हाँ, वो लंबा। खंबा, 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 ऊ वाला। ए, दोनों कप्तान नहीं आवा। बोला। नहीं आवा। हेड टेल करावा। टॉस करा। हेड टेल ना कहते, ओका टॉस कहा था। अरे, जौन कहा था करवा। अरे, छोड़ दो भाई। जौन हम जीतब भैया हमार। हम तो ये अरे ना, हैं? पकड़, पकड़, पकड़। और लेके चला गया हेड टेल वाला। का रहा हो? 20 रुपये का सिक्का रहा यार। आ, सारे इतना दोखी ना काम है। चल। हाँ, अभी का चला। एमा कैसे पता लागी? रुका, हम बता देना, गिल्ला उद्दा कह देना। आ, सारे माली छक दी सुई पे। अरे चला, साला चला। कैसा कप्तान बा? इंटरनेशनल कप्तान है, हमका हल्के में ना ले। जौन जीतब भैया हमार। या जीत गया। ए, कह रहे जौन जीतब भैया। तो का झूठ मार। भाई फिर का? का? बकपेलाई बहुत होई गई। हाँ। अब चलते ही लुटावे और गिल्ला उद्दा बोले बस। ठीक है। कौन आ गिल? या गिल, या उद्दा। गिल्ला। गिल्ला आई गया, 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 गिल्ला आई गया। पहले जानता रोहित शर्मा की तरफ। चला रोहित शर्मा। ए भैया। बताओ, सुना पहले, कहाँ बॉलिंग लेवे, बैटिंग? हम भैया बैटिंग लेंगे। बैटिंग? हाँ। ए रे, खड़ा करा पहले। अरे कप्तान है, पैसा घूस खाते, अरे नहीं, आराम से इज्जत से नाम लेने का। बुमराह है, मैं बॉलिंग पहले हम कराओ। ए साला। इनके सारे खिल्लिया नहीं है, का बताई? सारे T20 match आते, ते में खिल्ली नहीं है। भुला गए। ये पाथर की चीज। बस ठीक है। देखी ना तू, एकदम फिट है अभी। हाँ, तू, चला ठीक है। सुना पहले। हमारी टीम देखनी हो, सब जने आवत जा पहले। जल्दी, जल्दी आवा। एक ओवर में आठ छक्का मार। भाई, को गेंद पार नहीं हो पावे ना। ऐसे, ऐसे बॉल करा देना, जैसे कि पाथर जोन खिल्ली है, वहू टूट गई। कभी इतना कैसे मुहना होता है? एक हाथ हटा ला, हमार हड्डियाँ टूट गई। पाँचे कॉन्ट्रैक्ट होई। अरे चला ठीक है, जौन कहा तक मैं उ बुला लेंगे। हाँ, चला। हमार नाम का बा? तोहार नाम जौन होए। अच्छा, चली, चली, चला। अरे लाला, हाँ। तू एक ऐती चला, इतनी दूरी मतलब पूरा रहा चाहिए तोखा। तू हुआँ चला, चला, घासी में हुआ है। और जान क्या आपने अपनी फील्डिंग सेट कर ली है? Yes sir. ठीक है, आईपीएल मैच शुरू होने जा रहा है, सभी लोग अपने अपने स्थान पर स्थित हो जाएं। कुटिया के धुरंधर बल्लेबाज वीरू सिंह, आप तैयार हैं खेलने के लिए मैच? हाँ, मैं रेडी हूँ। इंदौर के वीरू सिंह के पास जा रही है। 4 रन, 4 रन ले, 4 रन, 4 रन, 4 रन, 4 रन, 4 रन। 4 रन। 4 रन, 4। रिंकू सिंह ने बहुत मेहनत करके गेंद पकड़ी, लेकिन उन्होंने कैच लिया, फिर उसके बाद आउट नहीं हुए। लेकिन यार, जानता है, अगर हार्दिक पांड्या हो तो पक्का ले लेते यार। अरे हाँ यार, भले भैया। सीएसके की टीम 4 ओवर में 15 रन बना चुकी बस। सारे आराम से आवा करा। लागत है भारी आवाज है ना? हाँ। एक भाग चला। यही भागा ही, कहती सब बैठा है, कहती निकल ले। गेंदो ले चली। गेंदो ले चला, भाग सारे। ढकेल दे। अरे भागा यार पहले। भाग यार।